साला बियवा कुल बटुर गे धनवा के हो, इतना बढ़िया बोएन ना, लागत है पनिया ज्यादा होइ गई, यही से बटुर गे कुल बियवा। लागत है कि बियवा हमार गड़बड़ाई जाई का। केकर फोन आवत? तो साढ़ू भाई को है। हेलो, हाँ साढ़ू भाई नमस्कार। हाँ, हाल चाल सब बढ़िया है, अपन बताओ। ये बिया बोए देना रतिया के कल्हिया सझवा के रे, तो कुल बियवै हमार बटुर गवा, इकट्ठा होइ के लुटरियाई गवा ऐसे ठाँव ठाँव। तो गड़बड़ाई जे बियवा हो कि सही रही? अच्छा, हाँ, हाँ। अरे अब चलो, अब का करी, जब बटुर गे तब का करी, बताओ। तू बियवा बोयो कि नाहीं बोयो भाई? अच्छा, और घर का हाल चाल बढ़िया है? अरे अब सोचत तो रहन कि चल आई घूम टहर जाई, लेकिन तो टाइम ही नहीं मिलत है, काम में घर है दुनिया के। वो भूसैलो जोरवावत रहन, काहे से भूसा उसा रखे में बहुत दिक्कत होत है ना। और मंडिला उंडिला छावे वाले अब मिलत ना है, मिलतो है तो 500 रुपया रोज मांगत है। अब के जाए गन्ना के पाती खरीदे, मूजा हेरे, तो हम कहे लाओ देवलिए जोरवाई दी, टीना ऊपर रखवाई दी, भूसा उसा रखे के यहाँ बढ़िया व्यवस्था होइ जाई। हाँ, अरे हर बरखवा में यहाँ भुसवा आधा ज्यादा हमार भीज के सर जा रहा, खराब होइ जा रहा। हाँ, अच्छा, अच्छा, तो हमरे ऐसे तो भाई पड़ताल करे वाले केउ अइबे नहीं किया गन्नी गुन्ना के। तोहरे उधर होइ गवा? नाहीं, हमरे ऐसी हर साल ये लेट में होत है पड़तलवा, पता नहीं काहे। अच्छा, अब सुनाई तो परत है कि दुइ चार दिन में हमरे उधरिया चालू होइ जाए पड़ताल गन्ना के। हाँ, तो हमहू कराई दे, 5 बीघा बाटे। नाहीं, दुई पेड़ी है और तीन बोई है। हाँ, अच्छा, ठीक है, ठीक है, नमस्कार। बताओ, उनके सबके वैसी पड़ताल उड़ताल होई के खतम होइ गए भाई, हमरे ऐसी कोनो नौवे निशान ना है। चली केहू से पता करी कब तक होई पड़तालवा। कब से कहे रहन कि मिस्त्री से कि आके बनाई दियो, साला अबहिउ ना आवा। एक तो फोन स्विच ऑफ करे है, गन्ना भर झुरान जात है, का बताई, बड़ी दिमाग खराब है, कुछ समझ में ना आवत है। का हो बिलान दास, यहाँ का करत हो? कुछो ना है भैया, बहुत परेशान हन बाबू। का परेशान? मशीनिया खराब होइ गई, ओकर पिस्टनवा अंदरवा जो रिंगा नाई है। हाँ, हाँ। गर्मी में मारे गलि गवा। तू हो चिंदी चोर वाला काम करत हो। हम कही तो 10-12 हजार का मोटर मिलत है, ले आओ, ऐसा ही सबे मोटर से सींचत बाटे। नाहीं बाबू, हम मोटर से नाहीं सींचब। गुप से लाइट चली जाए फिर दौड़ाओ, गुप से चली जाए फिर, ये मेर हम नाहीं कइ पाई। अरे तो तेलवा का पैसवा नाहीं बचत बाटे, भले रतिया में थोड़े जागे परत बाटे। हम पैसा वैसा नाहीं देखित। हमार कहा माना तो चलो मौरिया खेल लाई दी मोटर। जब हम कही थे भैया हम मोटर सोटर नाहीं खरीदब यार, तो काहे परपंच किया हो भाई, बनाई दी, कई दिन से ना बनाई। अरे अब वो तो तहार मर्जी, तो बिया अबहीं नाहीं बोयो है? कहाँ बोए, मशीनिया सही हुआ तब तो बोई। हाँ, हाँ। तू तो बोई दियो रहा, तहार कुल देखे ना बटुर गए हो। अरे यार, अब ज्यादा पनिया हम भर दियन ना। और वक्त आने रहे सझवा के रात होत रहा। और पनिया गई ज्यादा भर, और हम दियन असल में बाबू ना, तू लबलबहा। अरे यार, लबलबहा का हन यार? लबर लबर काम करत हो हर चीज, तब ऐसे होई ना। लबर लबर के बात ना रहा, रात होत रहा। तो हम कहे लाओ सौकेरे बोई दिने, अन्हेरो में देखाबे न करे, दुई मेर के बिया बोए में ना। तो सरहदवा तो अलान होए के चाही कि कौन कैसी बोआ बाटे। वो तो बात सही है तो भाई। पनिया गए ज्यादा भर, और हम बोए दिहन थोड़े पनिया सोखा, तो पनिया कम रहा तो बैठ जात धीरे धीरे। अब कुल बियवा इकट्ठे इकट्ठे ऐसे बटुरा ठाउँ बैठा। अब वो लौड़े मिल गए तहार कुल। भैया एक बात बताई, थोड़े के बियवा ज्यादा बोई दियो कि जैसे हमरे में कम बेस परी तो तोहरे में थोड़े कम ले लेबे। ना, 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 ई ना हो सकत है भैया। हम बिया एक ठो नाहीं देबे उखाड़ के रुआ, भैंस के खवाए देबू, ठीक है। अरे यार, बढ़ी घटी तो दे दियो यार, तो पैसा ले लियो बाबू। अब की 3 बीघा भरे खदलान। हाँ। तेल लगाओ लगाओ गाँव वाले मर गए। काट के लेकिन भैंसिया खवाए दे, लेकिन दिहन नाहीं सारेन का तू कौनो। परसन तपिया मनई हो। अच्छा, ओका कुल चलो हटाओ। बिया सिया के मारो गोली। ई बताओ, अब की गन्ना के पड़ताल सरताल ना होई कि ऐसे रही हो? होई काहे ना, चालू तो है वह दे हुआ। तो अपने ऐसी तो ना आए पड़तलवा करे। अकिल कटोम चालू है, खतम हुए, बस वही वाले है, कही है आई जाए। तो बाबू, जैसे हम ना रहबे ना, जैसे कहूँ हम घरे बाई चांस ना है, तो कोड नंबर हो तो हमार जनते हो, तो हमरो करवाई दिहो। अरे, तो बेतरा तो करवाई दे, बगलिए है। हाँ। आपन करवाई, तोहरो करवाई दे। हमरो चढ़वाई दिहो। और जैसे घरे रहबे तो बाकी तो हम करवाई लेबे। वकर ना टेंशन, ओका हम करवाई देब तहार। तब ठीक है एकदम बाबू। बेहिचक रहो, हाँ। तनी ध्यान दिहो तनी भर। अरे, जाओ, जाओ, तू अच्छा, जाओ। ठीक है, ठीक। ला मिलाई, देखी कहाँ रह गए मिस्त्रिया। अरे, कहाँ जात बाबू? कहाँ जा बाबू, हमार गाँव घर हुए, घूमी टहरी था और का करब? अरे, हम मिल के तरफ से आए ना। का भाई, खाद हम ना ले पाए बाबू, तब की मिल वाले दे गए रहा, खाद ठीक नाहीं रहा। अरे, खाद लिए के नाहीं कही थे, हाँ। गन्ना नापे आए ना। अच्छा, पड़ताल करे आए हो। हाँ। अरे जय राम जी, जय राम जी साहब, और का हाल? जय राम, अभी पहचाने हो? पहचाने तो ना, लेकिन अब साहब हो तो जानी गए, तब की दूसर जने रहे, आए रहे करी ना। अरे तो वो तो चला गया, अब रिटायर हो गया ना। हाँ। हाँ। अब की तहार ड्यूटी लाग? हाँ, ड्यूटी हमरे लाग है। तब जैसे भैया हमरे पियड़ी और बोआरी दोनों। हाँ, हाँ। और वही बगलिया है, चलो कही दियो हमारा। हाँ, तो चलो दिखाई दो, कही दी। चलो आओ। साहब। हाँ भैया। यह हो खेतवा हमारा। हाँ। अरे हम बहुत जमकर मेहनत करे थे, टंच से बोआ है बाबू, धई का पियल देना, धरतिया फाट गई रही। यही तो इतना हरियान है। तब? 3 बीघा तो ही है। तब जैसे कवन में तेमे चल वल के देख ले मोबाइलिया से, कैसे नाई मानब भाई, तू लिख दियो, अब ज्यादा हमार हुए तब। हाँ, चलो देख ली। जाओ, बाहर से चल के चलाओ, जाओ। हाँ, ठीक है। जाओ, जाओ, चल के आओ। 3 बीघा ज्यादा है। कितना है साहब, जीपीएस में कितना बताई? 3.5 बीघा है। तब कहे ना, आधा बीघा फर्क बता रहे हो। हाँ, हाँ, वो होई गया ना। यार वाला होई गए। हाँ। ओका नोट करो। पैसा वैसा ना लिया तो जैसे पर्ची हमार पियल के आवे बुरचुए जी। वका चलिए तो सरकार का पता चल जाई ना। बे, सरकार का कहाँ पता चली, चोत बैठा हो, कंपनी के हो तू। अरे तो कंपनी के बहुत लोग बता ही दिए थे, कंप्लेन कर दिए थे ना। ना जान पे हमारे तो हर पे हो जाई। हाँ, तब ठीक है। लिखाओ का यार। तो अपन नाम बताई देते हो। लिखो बिलान दास। बाप का नाम? बाप का नाम जोखन। हाँ। और गाटा संख्या? गाटा संख्या नाई लागत है, बकचोदी हमसे ना बतवा, कोड नंबर। अच्छा, ठीक है। 351। चलो, बाहर वाला करो। चलो। हाँ। हाँ भैया। ये आला हमार हो। हाँ। ये हो तनी भर अथाई लियो। हाँ, देख ली, नहीं तो बहना कहूँ मिस्टेक हो जाए। चल के आओ। 5 बीघा तक यह लागत है। सही बताओ, एकदम करेक्ट बतायो। ये बीच तक फर्क है सिर्फ बस। नहीं, 5 बीघा है। तब इहो वही चढ़ाई दियो, वही नंबर पर। वही पे ही है? हाँ। लियो, ठीक है, चढ़ गए। साहब, एक ठो बात तुमसे कहबे रहे। हाँ, बताओ। जैसे तब की पर्चिया ना आई रहा। हाँ, हाँ। ये तब आओ सब टंकी हरा। तो जैसे ही खेतवा खाली पड़ा है। हाँ। इहो नाप के चढ़ाई दियो। चढ़ाई तो देबे, हाँ। लेकिन कुछ लागी। लागे के इतना करो। हाँ। तब की वाले साहब हमसे मिला रहे। हाँ, हाँ। ऐसे खाली खाली नाप दीना, 2000 दिया ना। तो हमहू नाप देबे ना। तो 2500 दे दियम ना। हाँ, तो पर्चिया हमार सिर्फ पियल के, असल में हमें गन्ना के दलाली करे के है ना। अरे तो पियल जब पर्चिया ना रही तो हम कैसे बेचब? अरे आई ओकर टेंशन न लियो, हम है ना, हमार नंबर लेने फोन कियो। पहला नंबर तुहीं के दवाई देब हम पर्चिया। और साहब, एक ठो दूरे थोड़े परत है ना। कितना दूर है? अरे है थोड़े दूर, वहाँ ज्यादा ना है। हाँ। लगभग 2 बीघा हुई। हाँ, हाँ। वो हमार कह देते तो बहुत तहार शुक्रगुजार समझीत हम। चलो कह दी थे वो ना। हाँ, चलो आओ। चलो। साहब। हाँ। इहो। हाँ, हाँ, वो तो असल देखे में ई रहा हाँ। कि हमरे गौवा के हुए है। हाँ। अब ये हियाँ रहत वहत ना है। कहूँ परदेस रहते का? ऐसा बोए के भाग जाते परदेस। हाँ। इन्हें पर्ची उर्ची ना ही काम रहत। ऐसे बिकाए के पहले दलाले खाते बेच देते। हाँ। तब जैसे ही खेतवा परा रहा खाली, हाँ। तो ई कही के हमरे नौवा पर चढ़ाई देते। चढ़ाई दे, उमन का हो है? हाँ, तब पर्चिया पियल के अइबे करी तब हमार। हाँ, तो ये देख लियो, इहो देख लियो। हाँ, देख लेते हो, नहीं तो भैया अगर मिस्टेक हो जाए कहूँ ये हो। तो बहिना तू कितना बतायो रहा? अब हमरे अंदाजा तो 2 बीघा आवत रहा साहब। 2 ना, 3 बीघा है। तब और बढ़िया है, यही कोड नंबर और चढ़ाई दो। ल्यो, चढ़ गए। हाँ। हाँ। अब एक काम करो, हाँ। एक फिट कर दो, जब हम ऑनलाइन देख ले चढ़ गए है, तो तहार हम 2500 तोहरे मुँह पर मार दियब। अरे ठीक है, मारे दी थे, यही लागन कोनो दिक्कत थोड़ी ना है। ना, यही लागे ना करो। हाँ। वो हिसाब किताब से हमरे ऑनलाइन मोबाइल में आ जाई कुल। हाँ, हाँ। तब देख ले कि हमारे कितना पर्ची का बना है, पैसा तो हम दे देम नगद। ठीक है, और का? हाँ। ठीक है, तब जाए था और कह दियो अपन का। ठीक, लेकिन ई चीज ना बतायो कि जैसे बिलान दास के गन्ना कहाँ कहाँ हम जोन उनका पड़ताल भय है, दुश्मन बहुत है बाबू हमरे गाँव में। अरे वो तो दुश्मन देखे तो जरूरत है, काहे से हम गन्ना ही 4-4 लाख के बेच दीत है ना। अरे वो तो देखे तो जरूरत है। हाँ। चलो ठीक है साहब, ठीक है, जाओ अपन काम करो तू। हाँ, ठीक। हाँ। साला पड़ताल होता गन्ना का, हमें पता ही ना है, गाँव में नहीं इतना हरामी। हे बिलान दास, हे, सुने हैं कि पड़ताल होता गन्ना का। तो वो तो होता है। अरे होई गए सबका है। अरे यार, तू निहायत चूतिया मने, तुसे कहना होई तो हमें बतायो यार। बताया? कह नहीं रहा कि हमारे बताए। कौन कर पा रहा है भाई कि हम जाके तुम्हें बताए कि गन्ना पड़ताल चालू है? अरे यार, गाँव में रहतो, इतनो नहीं कइ सकत बाटो, अब हमार छूट जात यार। हम ई कुल नाहीं जानित है, हम अपने काम से काम रखित है, हमें किसी से नहीं मतलब है। अतना स्वार्थी मनई होइ गयो तू यार। भाई, तो हमार कौन गर्ज बना है कि हम फोन मिलाई तोहरे लगे, तब कही ब्लड प्रेशर हो तहार, गन्ना नपै का है, आओ नपवाए लियो। हमार कौन इतना गर्ज पड़ा है भाई? अरे। भले से हमार अनलिमिटेड है, लेकिन हम ना मिलाई। अरे यार, गाँव में रहतो, इतना तो कइ सकत रहे, हम तुसे इतना का बताए ना। तोहरे सबके गाँव वाले के कटी अंगुरिया मुतैया ना है, सीधी सी तो बात ही है हमार। अरे ना मुतो, लेकिन वही ना तू काव कह रहो मशीनिया पे यहाँ अपने कि आई तो हम तोहरो करवाई देबे। वो मजाक करे ना हम। मजाक करे, ऐसे मजाक मजाक में केहू का पर्चिया छूट जाए ना बने, हम केकरे नाव पर बेची फिर बने चाहे हमरे लवड़े ना बने, हमसे तुमसे क्या मतलब है अरे भाई? जा यार, साहेब है कि गए? हमें सिर्फ अपने से मतलब है। साहेब हो एरिया बैठा है, जब मिले कोई मिले ना, बस निकलते रहे। हाँ, तू जाओ यार। हाँ, सरपंच यहाँ साहेब। अरे साहेब, कहाँ जात हो? होई गए परतलवा का? हाँ भैया, होई तो गए। अरे तो हमार नहीं करबो यार? तोहरो करे के रहा। काहे हम ये दुनिया में नाहीं रहित का? हमरे खेत बारी नाहीं है? चलो, कइ दीत है। कम से कम गउँवा में आवा करो तो सबके कइ के तब जावा करो ना। दुइ जन के, केहू दुइ जन के छोड़े भागा जात हो। अब मिल गया रहा तो कइ दिन, देर होत रहा, अंते तो कहन हो जाए, कइ दे लागे। अरे तो देर होत रहा तो जौने एरिया में आओ उनके फाइनल कइ दिन करो, करो ना। हाँ, हाँ, चलो ठीक है, कइ दीत है। आओ साहब, यही खेतवा हमार पहले यही करो। आओ साहेब। हाँ, चलो। साहेब, हाँ। रुको, ये हुआँ से लेके मेढ़िया से देखत है? देखित तो है, लेकिन ये तो तबहिने होई गवा है, 3.5 बीघा रहा। अरे साहेब, ये हमार खेतवा हुआ है, दूसरे के करे होबो। दूसरे के नाम यह कह के गेने, गेन के बिलावन दास नाम होने कराए नहीं। बिलान दास? हाँ। ये खेतवा का पड़ताल करवाई नहीं? हाँ, ये खेतवा का भी। अच्छा, चलो, बहुत बहुत धन्यवाद, कम से कम करवाए तो दिन, हमरे नमो तो करवाई नहीं। ना, बिलावन दास के नाम से है ना। बिलावन दास के नाम से है? हाँ, और वो हरिया गेहूं खेतवा खाली रहा, वो भवा है। अरे साहेब, भांग वांग तो नहीं खाए बाटे तू? भांग हम खाए हन? ई खेतवा हमरे नाव है, वो गेहुआ खेतवा हमरे नाव है, तू बिलान दास के नाव कैसे चढ़ाई दियो भाई? भैया, उनके नामो चढ़ गए ना, विश्वास पर तू देख लिया, लिखा है, उनके नाम लिखा, गाटा संख्या उनके बाप के नाम लिखा है। साहेब, का काट के हमरे नाव चढ़ाओ, ई कौन मेरे के? अरे, जेल जाबे हन हम, का लागत है? आखिर तू दूसरे खेत दूसरे के नाव कैसे चढ़ाई दियो भाई? भैया, मैं कहीं उनके वो तो हम चढ़ाई दिए, हम दूसरे के हम जाने थे, क्यों दूसरे को तीसरे के हुए? खेतवा हमार हुआ, उनके नाहीं हुआ है। मोबाइलिया में लाओ, खोल के दिखाई दी, केकरे नाव से खेतवा है। अब भैया, एक चक्कर जौन होई गयो, दोबारा नाहीं हटत है। नाहीं हटत है? वो नाहीं हट सकत है दोबारा। तो ई गन्नवा केकरे नाव पे बेचबे भैया हम? अब भैया, हम नाहीं जे तो उनके नाम से जब हमार सट्टवे ऐसा न बनी, तो हमार कुल खराब ना हो जाई? कैसे खराब हो जाई भैया? पर्चिया बने तो सट्टवा काहे ना आई तहार? अरे, तब जब हमरे नाव चढ़ाई ना है, तो हमरे नाव से पर्ची ना बनी, दूसरे नाव से तो बनी। अरे भैया, दिखाई तो ही तो बना तो है महा। अब यही खेतवा तो हुआ है। तो खेतवा हमार हुआ, नमवा दूसरे चढ़ाई दियो है तू। अब भैया, जौन बताए देखो साहेब, चलो मान लियो, चतुराई दिखाई ना, अपन अपने नाव चढ़वा लीन, ज्यादा पर्ची बनावे के मारे। वका काट के कुछ हमसे खर्चा बर्चा ले लियो और हमरे नाव चढ़ाई दियो। ना भैया, ये तो ना हो सकत। हमें जेल ना जाए का, नौकरी सवाल है हमार, नौकरियो चला जाए हमार। नौकरियो चला जाए? हाँ, यही में ना कह सकित है हम। तो का ये पूरे गन्नवा का हम भेली बनाए बनाए बेची? काहे भेली बने? मिलियम जाए तो महीना बनी, तू बनाई लेबो फिर का? न्याय उल्लू मनई हो तो केकरे नाव पर बेचबे जब पर्ची हमरे नाव से एको नहीं बनी तब? अब बताई तो तुम्हें कई चक्कर बताई, बना तो है पर्ची, जेकरे नाम से आओ उनके नाम से तो बनवे करा है। तो वह सार हमें पर्ची दे है बेचे करते? अब भैया तू जानो वही जानो, हमें देर होते हम जाए है। सार बिलान दसवा तना हरामी है ससुर नहीं कहो, बताओ हमार खेतवा अपने नाव चढ़वाए ली पूरा गन्नवा। रुका सार के इनके हम बताई। हेलो, हाँ साढ़ू भाई, का हाल है? अरे नाय भैया, बिया उआ डाल के छुट्टी पाई गए। गन्ना उन्ना के पड़ताल होई गवा। हाँ, नाय अब की पर्ची मंगबो तब दी अब फटते, काहे से पर्ची बहुत बन गए है ना। अरे आपन तो करवेबे किहन परतलवा, दूसरे दूसरे खेत अपने नाव करवाए लिहन है परतलवा। पर्ची के कमी नाय परी साढ़ू भाई, तुहूँ दलाली करो, पर्ची दियबे, बस थोड़ा हिस्सा पहुँचावा करो हमरे लगे बस। हाँ, ठीक है, तो आओ घूम जाओ कहियो ना, एक दो रोज मा आओ, कुछ पार्टी सार्टी कर लिया जाए। ए हे, हाँ? फोन में रखो तो बताई। ई बताओ, हमरे गांड मारे के तुका मिला रहा? कौने किताब में लिखा है? कहाँ, कौन सबूत है कि तहार हम कहाँ गांड मार लिहन भाई? अरे हम सारे वह गांड मारे वाले दिखाई परी थे रे। यार देखो, बात के बकचोदी ना करो, का बताई दी बाटे हम। तो का तू आप फक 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 किहा हो? तुहका नहीं पता हम कितना करती गुस्सान बाटे? हमें कुछ नहीं पता है। कुछ नहीं पता है? हम वह तहार नहीं पड़ताल करवाए हैं तो का कहते कौन गुस्सा भाई हमार गर्ज है? नहीं, तू पड़ताल खूब करवाए है और कहाँ करवाए हो का हम बताई बाटे, तू जान जान के भाटा भूजत बाटे हो। का तू कहा तो हमरे कुछ समझ में आवत ना आए है। हाँ, तू एकदम गदुआ मड़ होके मैं क्या तार घास चरे चला गवा है ना? का कहा था भाई? तू एका बताओ हमें, जब तू इतना मशीने लगा मिले रहो तो तुसे का कहेन हम? ई कहे रहा कि जैसे साहेब अइहैं तो आपन करवाए लियो, हम ना रहा तो हमरो करवाए दियो। हाँ। तो हमार गर्ज नाहीं रहा, हम तोहरो नाव तहार नाहीं करवाए। तो हमार हमरे नाव नाहीं करवायो, हाँ। तो हमार गन्ना खेतवा तू अपने नाव काहे करवायो? के कह रहा? के कह रहा? हाँ। जे नापे आ रहा, जे कह रहा। कौन सबूत है? कौन सबूत है? हाँ। मोबाइल में खोल के देखो केकरे नाव चढ़ा बाटे हमार तीनों बीघा, 3.5 बीघा। तो हमार बेजा है? तो ई बताओ, जब केहू घरे न रहे तो उनका तू गांड मार लेबो, घर फूंक देबो? फिर उहे बात करतो, हमार बेजा हम भाई, उहे कह दिन होए, चढ़ गए होए तो कौनो तू आपन खेतवा अपने नाव चढ़वाए होते हो ना, हमार खेतवा काहे तू अपने नाव चढ़वाए? असल में थोड़ा सा पता रहे, हम ना आए गए, हम कहूँ चढ़ाए उढ़ाए दिन, हम ना आए जाए। ऐसे कैसे चढ़ाए दिन? साहेब हमसे खुद बताए कि बिलावन दास अपने नाव ई तहार गन्नो खेतवा चढ़वाए लीन बाटे, 3.5 बीघा। हाँ। तो काहे चढ़वाए? काहे? हाँ। हमरे पर्ची कम पर रहा तो हम करवाए लिया। तो तहर पर्ची कम परी तो पूरे इनको गन्नवा के नवा तू अपने तोहरे ना हम कई जन कैसे करवाएन? तो कई जन का करवाए ओकर बात अलग है, हमारो कहीं लगे कटवाओ चल के। नाहीं कटवाई। कैसे ना कटवाइबो? औ कटी कहाँ भाई? एक चक्कर हो गया, बगले साल कटी, उ कटे वाला कोनो जुगाड़े तो ना गन्नवा हम चप्पर बेचब। हमसे तू पर्ची ले लिहो ना। ना सार, तोहार हम पर्ची पर गन्ना बेचब हम, तब की एक पर्ची बेचे ना, आज तक पैसा नहीं दे सार, 1000 रुपया कहूँ, 500 रुपया कहूँ, 100 रुपया पकड़ा पकड़ा, 25,000। 350 रुपया और बचा है बस, तहारू हो दे देबे, ज्यादा बकचोदी ना करो। ना तो यही मेरे का हम गन्ना बेचे जरूर। सुनो, हम तुम्हें बताइत है। का? जैसे 400 रुपया कुंटल बिकात है। हाँ। और जैसे पर्ची हमरे नाव बना है तो तू हमसे पर्ची ले लियो। हाँ। और हमें जौन है 220 में गन्नवा बेच दियो, और हम हुआँ जाके अपन थोड़ा हमहू मुनाफा कर लेब, हमरो व्यापार चली। अच्छा, तू अपने नवा चढ़वाए का, तू हमसे दलाली के, हमसे आधे अधिया पर गन्नवा लेबो, हैं? तो भाई, तुहे तो मजबूरी में बेचे के पड़ी, कहूँ ना कहूँ बेचे के पड़ी। अरे, वो महा हम आग लगाए देबे कि सार, तुहका न देब हम गन्नवा। तो फूंक दियो ना, हमसे क्या मतलब है, फूंक दियो। हम तोहरे नाव FIR लिखवाए, बिलान दास ने ओका भाई कटवाए कुछो ना हो पाई भाई, अब तोहरे परेशान भए कौनो फायदा ना है। तो कौनो फायदा ना है? कुछ ना, कुछ ना। सार ये नाप के गया है ना, हाँ। और तू जौन अपने नाव चढ़ो, दोनों जन का 420 में ना फंसाऊं तो बताए वही लागे। तू हमारे एक ठो झांट ना उखाड़ पाबो, अब कहा सीधी सी बात बताई तो हरदम ऐसे नपवाए लिया कर, जौन कर कैले सारे। नपवाए लिन करबो हरदम ऐसे तू। हाँ। ये तो तहार जबरदस्ती बाटे। तो जबरदस्ती करब। जब तोहरे पर्ची कम रहत बाटे, तोहरे कम खियत है, तो तू दूसरे के पर्ची तो हमरे काहे कम रहत है? अरे यार, जब तोहरे पंछिए से खेतवा कम बाटे, तो हम अपन जायदाद तोहरे नाव कइ दी? तो गांव के आदमी तोहार जिम्मेदारी ना है कि हमार ज्यादा पर्ची रहे? यार, खुद हम तीन भाई के बीच में हम 3.5 बीघा खेत पाए बाटन यार। तो जैसे कुछ तोहरो तो भाई रिस्पांसिबिलिटी बनत है कि जैसे बिलान दास ज्यादा गन्ना बेचत है, तो उनका पर्चिया ज्यादा चाही, तो ओकरे लिए कुछ कराओ। अच्छा। हाँ। तू पूरा सीजनवा गन्ना का दलाली करत बाटो, कांटा पर जाए जाए के, मिली पर जाए जाए के। हाँ तो? तो तू पर्ची यही पर ज्यादा बनवावत हो कि हम गन्ना सस्ता में खरीद के अपने नाव तौलवावत बाटो। हाँ भाई, तो का तो बनवावे पड़ी ना। नहीं तो तू दलाली करत बाटो, तो पर्ची आप तू दूसरे के नाव से बनवाओ ना। हाँ, तो दूसरे के नाव से बनवाए, लेकिन जब तहार ना हमार पर्चिया ज्यादा कैसे हो जात? हुअत? अरे भैया, तू हमार दिमाग ना खराब करो यार, हमरे वैसे 3.5 और 2, 5 बीघा खेत गन्ना बाटे यार, कौनो मेरे का हमार पर्चिया सट्टवा चले दियो भाई यार। सट्टा ना चल पाई भाई। जब असो हमरे नाव को पर्चिया न बनी तो हमार सट्टवा खराब ना हो जाए यार। तो खराब हो जाए तो फिर से बनवा दियो पैसा दे के ना। अरे यार, तो एक चक्कर सट्टा खराब हो जाता तो मैं बड़ा मेहनत लागत बाटे भाई, हियां से हुआं तक दौड़े पर है हरदम। तो कई लियो मेहनत, मेहनत तो जिंदगी में करही चाही बाबू। अरे यार, अब बिना गलती के मेहनत करा जात है? बिल्कुल करा जात है, हम ना मेहनत करी थे। तो मेहनत का घंटा करा था, दूसरे के खेत नपवाए के अपने नाव चढ़वावत बाटे यार। तो तुहू जाओ करवाए लियो केहू के। ना, तोहरे खातिर हम बेईमान नाहीं बाटे। हाँ, तो हम तो बेईमान हइये, हम कहूँ कही था ना हन। साले इतना हरामी नहीं करबो, हम ना जाना साले गाँव में रह के मूड़ काट लिही सी। तुम्हें जौन झांट उखाड़े खो जाओ, उखाड़ ले, कुछ ना हो पाई। अब हम करवाए लिहन, अगर पर्ची की जरूरत लागी, हाँ। जब भी एनी टाइम फोन कर, पर्ची दे देब तुम्हें। नहीं। हाँ। हम ओकर गन्नवा पूरा कटवाए के, हाँ। और भेली बनवाए के बेच लियब, लेकिन साले तहार दिया हुआ पर्ची हम ना लियब। तो भेली बनाए तो एक खोना में खाड़ दे दियो। खाड़? खाड़ नहीं, लाड़ ले लियो हमार। खाड़ नहीं लाड़? हाँ। अरे भाई, जब तो भेलिए बना के तो एक खोना खाड़ दे दियो, खाए लिया भाई। तू पहले हमार बात सुनो। का? हम बताई दी, जाई थे थाने पे यहाँ। हाँ। और तोहरे नाव 420 में यहाँ मुकदमा दायर करवाई था। जाओ, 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 जाओ। साहब, हम नाहीं रहन घरे, हमारे गन्ना का जाओ, जाओ, जाओ। जो करना है, उखाड़ना है, उखाड़ लो, निकल लो। तोहरे पर्ची पर बेचे का मतलब ये है कि 25,000 का गन्ना बेचन, तो तू कहूँ 100 रुपया देबो, कहूँ 200 रुपया सब्जी लावे के देबो, कहूँ 500 रुपया पेट्रोल डलावे के देबो, ऐसे ऐसे में तू 25,000 खत्म कर देबो, हमें तो हम ऐसे ही देबे भाई। अरे यार, अगले साल हमरे भैया का बियाह ठाने बाटन यार, तो हम यार जब पैसा न रहे तो 2 साल रुक के करो बियाहवा ना। 2 साल रुक के करी? तब? और उनका बिटिया सक जाने के दूसरे लेके भाग जाए तो क्या जिम्मेदार हुई? तो भाई काहे भाग जाए, अगर छिनार हुई रंडी हुई तो भाग जाए। छिनार और रंडी ना मुंह पर ना लेके आओ, का बता तब काहे का तो भाग जाए, वैसे हुई तब तो भागी ना। प्रेम मोहब्बत हियां सब करत है तो जान दिलो जान से करत है। दिलो जान से करत बाटे। ये काम करो भैया, देखो, आपस में रह के गाँव में झगड़ा बवाल ना करो, ओका कटवाए के फिर से हमरे नाम नाई कट पाई ना, वो कौनो चांसे नाहीं बाबू, नाई कट पाई। जैसे पर्ची की जरूरत होई तो लइ लिहो। हम तहार पर्ची नाई लेब, हम जाइत है मिली पे यहाँ। हाँ। और जौन होई, जौन करवाइब, और तू जो देख लियो। 50 जने तोरे से मिले, 2 बीघा है, मिली पा जाएंगे, पर्ची बताओ। कुल मिलाए मिली, अब जा कुछ जांच पड़ताल करबा, कुछ थाह तो चली, पता तो चली। काव चली, पता काव, हम करवाई लिहन है। हमरे नाव पर्चिया वो मा, तू काव पता करबो? अबही हुआँ कंप्यूटरो में नाई चढ़ा होई, अबही चढ़ गया, आई के हम पैसा 2500 दिहन, तुरंत चढ़ाई दी रहा भैया। इनके सार के मुँह मूत हाँ, जाओ, जौन उखाड़ के उखाड़ लियो साले।